किसान, किसान राज, झुकेगा नहीं साला। चल उठो उधर। काहे के मारा? आलू गोड़ा के झुकेगा नहीं साला, पता नहीं का वगैरह होइगा, जब देखे तब झुकेगा नहीं साला, पता नहीं का देखे। चल, चल। कहीं चलता है नहीं। चल, चल। ओ तेरी झलक अशरफी श्रीवल। ओम नमः शिवाय। पालग पंडित जी, पालगी। चिरंजीवी हो बेटवा। पंडित जी। हाँ बेटवा। 10 तारीख पंडित जी हमार बियाह है, ई बताओ मेहररुआ हम आपन दाएं बैठाउब कि बाएं बैठाउब? अरे बेटवा, तू चाहे दाएं बैठावा, चाहे बाएं बैठावा, हाँ। बिहान तोहरे मुड़वे बैठे। हाँ। जा, चला जा। जा छोड़ के चली गया हमका, लेकिन हमार एक बात याद रखू, अगर हम तोहरे लड़कन के 10 रुपया वाली टाफी दे के अपना पापा ना कहवा, तो हमार नाम ना शरद। जा, जा तू चला, जा, जा। समझ नहीं होते। मालिक हो? हाँ। ए मालिक। हाँ। कहा थे 14 फरवरी की छुट्टी चाहत रहा मालिक। छुट्टी चाहत रहा? हाँ मालिक, हाँ। ऐसन करा, हैं? एक कॉपी अपने मेहरारू साइन कराए आवा, तब छुट्टी मिले। अच्छा, जाए मालिक जाने, अपना चाहे। कुत्ता, कुत्ता हूँ मैं, भौंकेगा नहीं साला। हंसते रहा कर, हंसते में बड़ा अच्छा लगता है तू।